अरे, अरे भाई, अरे। झाड़ू वाड़ू मारे के बाटे, लाओ मार देते। हमरे एक जने हैं, बहलो न दिन भी घूमत हैं, उनका कुछ पता होता नाहीं है। और यहाँ एक जने छोटकऊ हैं। हमरे छोटकऊ हैं, दिन भी उन्हीं काम करत रही हैं, वो बहलो न घूमत हैं। वो घरे। नहीं तो एक मिली जाएगी हो, अपन बैठी रहत है कि कुछ करे के हरता करता नाहीं है। ये अपन बैठी रहत, खाए ले, थरिये घसकाए दे, कौनो काम नाहीं है, थरियो नाहीं है, अपन धोत दी थरिये। आ जाके अपन बैठ खाए। दिन भर करत करत हाथ गोड़ पिराए ले। एको दाईं जाई, एका फेंके आई। हाथ धो ली, मटिया। नहाए के लागत है, इसे छोड़ दी है। उनका इसको कुल हटाओ, हटाओ ना। अरे छोटका दिन भी करत करत थक गई हूँ। कानी कहाँ है, उन्हों ना पता लागत है। खाए पी के ना। चलिए देखिए छोट। का दीदी, जौन कुड़ो बटोरे को बहाए दियो? हाँ, बहाए ते देहे हम। काहे? देखा, हम खाना वाना बना के बारे में काव काव सुने। करे छोटकी, ई काव कहत है तैं यार? वो ताका झांकी बहुत करत हूँ उनके। अरे, हमरे एक जने हैं, दिन भर घूमत हैं, और देवरऊ जौन हैं, वो मने काम धाम कुल करत रहत हैं, खाए पिए के उनका कुछ कही ने? तबे उनका तकिए झकिए कुल करत हैं, तबे का उन? तकिए झकिए काव करते ही? खाइए पिए ने, वैसे उपवास रही हो, दिन भर इतना खटत हैं। आवाज उनका नहीं रिकॉर्ड के बताए थे होगी। पूछ लेहे। का पूछ लेहे? बतावत हो ना। हमरे निमहुर काटू दिन भर खाए लेथेन, घूमत हन बहलवानी नाई। का बताई हम? पूछ लेहू अपने उनसे अब। उनसे का पूछी? उनसे का पूछे के बाटे? दिन भर वैसे घूमत हन के कदम खाना दाना पूछो, तू तो अपन थरिये धर दिहू है। थरिये ना धरे, माछ धरे जाए देख लिया। माछ कब धरू है? देख लिया फिर का? नाही, हम तो ना देखे है। हमरे उनके पीछे। चला ठीक बा, आवे तो उनका पूछ लियो। आवाज बताए, आवाज। एक, दो, तीन, बिगड़ी मशीन, जा घरे बताया जिन। हमार मेहररुआ कहाँ गए? जात है भौजी के देखी, तो हमरे भौजी के ओर से बलाई। ए भौजी। हाँ, आइ गए छोटकू। हाँ, हमरे भूख लाग बा, हमें खाना दे दे, हम बहुत तेज भूख, एक ठी बात करे के पहुंचे। अरे चला खाए ले, इतना भूख लाग बा। बात करे के पहले जौन कहा था, बोला। छोटकू, कौन बात रही, बतावा। हमरे भूख लाग बा, चला अंदर तब बता। अच्छा, आवा खाना खाए ला, आवा। हाँ, हमरे भूख बहुत तेजी लाग बा भौजी। माँ जान ला कुल फाट गया। बैठे, बैठे। खाना वाला आई? हाँ, बैठती हूँ, तुम बैठा, बैठा। का, खाना वाला आई तो बैठी। अरे बैठे पहले, हमर भूखी उखी हेराई गई तो ओकर देख ले, बैठे बस। बतावा। कहा थे भौजी ने? बोला। राजू बहुत हम्मे नीक लागत, का बताई, तब हम तोहके बहुत मानी थे। भूखी उखी तोहके देख हेराई जात। कहा थे भाई, कुछ सुनो मत। आज देख ले अपनी हकीस ना, तो अपनी भौजी काव काव करती है तू? करे छोटकी, तो पागल ओगल है। पागल ना, तब तू अपने भौजी से खाना मांगा, हमसे ना मांग पाया है। अरे हम आए हेरे तै देखावे नहीं किया था, भौजी हमरे देखाई ना देखाए हम, भौजी तोका देखाई नहीं है। ये है। मतलब तोका सबसे बढ़िया भौजी नहीं ना हम। भौजी का, भौजी हमार सुन लेथिन जौन कही थे। हम ना सुने। सुने तो आते हेरी थे, पता नहीं कहाँ गायब रहा थे। चला तोका चला घर में बताई थे। का बताई बा तू? अरे माई रे। भौजी के प्यारा हम ना प्यारा ही तुमका। चला भगवती के माई मैं बताई तोका। अरे यार, छोटकी, का छोटकी है तू? देख ले भौजी, ये देख ले। काहे मारत है? मारी ना। काम कइ के आएन, थका है, खाना दाना लइए दे, अबे दे। खाना हमसे मांगे एक दाएं। अरे देबू कि नहीं? काटू, चला तोका देई खाना, चला। अरे, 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 अरे। साला गाँव, साला सब सिस्टम बिल्कुल शहरवे में ठीक रहा यार। सब सिस्टम। भैया परदेसी? ठीक बा, और भैया भले रहा? भैया भले है। और? बड़े दिन बाद आया है। अरे भैया, कमाई चलाए? भैया, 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 और ठीक है, भले है? और एकदम ठीक भैया। सब घरे ठीक बा ना? एकदम सब ठीक। लेकिन बड़ा दिन बाद आया भैया। का करी भैया, बड़ी जानत हा कुल घरे परेशानी रही है। जानत हा जब से भैया खतम भएन, भैया एक दुइ ठे बेटवा हैं, दुइ ठे पतोह हैं, उन्हीं सबके सहारा हमरो गाड़ी अपन चलत बा। चलो ठीक है। हाँ। अरे ठीक, पैसो छपता ही है ना, कौन। अरे ठीक बा ना? एकदम सब ठीक बा। ये कमाई के आज पार्टी उर्टी हमारा सबका। खेत सेत देख के आए भाई, बढ़िया लड़के बोए चोते हैं, ई बात ना, ठीक ठाक बा खेत ओत। कौनो दिक्कत ना भैया। तभी बताओ, पार्टी हमारे सबका कब पार्टी देबा? देखा भाई, दोपहर बा, जाना भैया, अबे दोपहर बा। ए, कै बजत है ना? अरे राजू, 1 टाइम बहुत ज्यादा भाई ना होबा। सवेरे आए, तुरंत पहले खेते में गए, खेत देख लो। देखा, लगभग 3 करीब चलत बाटे, लेकिन पार्टी यार तुम्हारा मांगा था। राजू, संझवल पार्टी ये करब, टेंशन जिन ला, तोहर सबका एकदम दिल खोल के। चला भाई, ग्रीन लेबल मंगाई दे, कोनो दिक्कत नहीं। अरे ठीक, लेकिन बढ़िया मंगाए। एकदम बढ़िया ब्रांडेड राजू। कमाए का पैसे छापे हैं ना, बढ़िया बढ़िया पार्टी कर। अरे व्यवस्था बढ़िया रहे ना। बतिये ना समझा, कमाई तो कमावे के का, कमान थोड़ू कमी बे। अरे व्यवस्था बढ़िया रहे कि नहीं? व्यवस्था रहे ना? व्यवस्था ठीक। हाँ, भैया, किस बड़ा मुर्गा वर्गा के बात करे है यार? अरे भैया, सब पार्टी की बात करता है। अरे पार्टी यही देखबे कि तोहरे घरा मार पिटइये होत बा। किस का हो? अरे वहीं देखे हम, झगड़ा होत रहा है घरा। अरे हम देखे हैं भैया, देख के आज तब बताओ नहीं जाए तो हिले अपन। यस बउराई गए हैं। हाँ, तो चला भाई, पार्टी करा, सबका मिला के। चला देखी। अरे नहीं राजू, देखी राजू, आई गए हैं ना, पतोहिए हमार। हाँ, तोहरे पतोहिए, पतोहिए भवा, काजनी कैसे भवा, अपन मार पीट ये करे हैं उन्हें। चला पूछी। छोटके, ए दुल्हनिया, दुल्हनिया, ए दोस्त, कौनो बोलत ना है रे। हाँ बाबू। केस तो उन्होंने कच बोलत ना है, कुल कब से बुलावत है। पूछा है अपन। का भा? जाए पूछो नहीं से। अरे का होई, कुछ बताइबी? का बताई? क्या पूछे? बड़की, का भा रे? यहीं का करे हो? हैं? का करे आई? का? केस तो उन्होंने कच कच धिंगड़ी मचाए है। नहीं, नहीं। का है, का है छोटका? का भा? छोटका वो आए रहे हैं कि काम करके? हाँ। उनका खाना दाना बुलावत रहने कि खाना दाना ना दिए। तू सब का लड़त रहत हो? बाबू, घर के काम करत रहे हम। तोरे सबके चलतन हम इतनी दूर कमाए कमाए सोई लड़के हमरे खुश रहा भाई, ये ना है, हम ही जौन में देख रेख करी। और तुमने हरदम लड़त रहबा, हैं? देखा, आज के बाद तू सब लड़त जिन जाओ, ठीक बा? तोरे सबके का समझाई? ये लड़त। पहले बाबू दुनो जने बुलावा। कहाँ गा? वही है, देखा। एक जने घूमत वही, हमारे उन्होंने कमात वही, बताओ। सुनीलवा? चला घरे। का करे? और कौन हो भौजी, हमें बहुत तेजी बिगड़ी रही। भौजी का, हमरे मेहरारू बहुत हमें देखे बहुत दुनिया भर के रूप दिखाई दे रहा था, पता न का। पता न कौन बात ये इतना गुस्सा तो भौजी के लगा हम जाए देखे तो जलन हो। अच्छा, वो आ जाए। अरे राजू, कखन मन ना आवत, हम का बताई? पिया, पिया बा, जानत बा लड़के ना तो बस जानत बा का हो हमें? अरे तो जब वो समझे तब ना। ना समझत बे? अब बाबू कहाँ गए? बाबू ही कहूँ गरन खेत ओत देखे, पता न लौटन कि नहीं। अरे राजू, ये देखा, ये तो सभा लग गई। बा जरूर बात कौनो गंभीर। यहाँ आवा, यहाँ आवा। का भा? क्या हो भैया? ये समझे लड़त रहत है, तोहने का चाहत है? कहत बा के भौजी दोनों जने झगड़ा करे नहीं बतावत हमसे। अरे तो रोज ऐसे तोहने कच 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 कच, पास पड़ोसी कहत हन कि इन्हें कचकचाहट रोज करत हन, काहे करत है तोहने कचकचाहट रोज? हैं? का भा बताओ, बताओ का भा? काहे के रोज कचकचाहट करत तोहने? बताओ का भा? का भा, ये नहीं का ना, हम ये नहीं, देख बिगड़त रही, हम ना समझ पाए का। अरे छोटकी, का बात रही? भौजी से हम खाना मांगे बस। का बात रही? ओ, इनका देखे हम भौजी के साथे बैठ के, इन्हें पूछे। अरे कहा तो ओसे पूछते, कहा ओसे पूछ, हम कैसे पूछी ते? दोनों जने अपने गुटुर गु करत हैं। गुटुर गु ही का होते? अरे राजू, मतलब हम अच्छा तोरे लगे ऐसे बैठ के हम तोसे बतियान तो गुटुर गु करता ही। बतलाओ कोई तरीके होत, कैसे कैसे बतलात रहे? देखो भाई, इनका दोनों जने के हम देखी। हाँ। पहले यार हमसे खाना ना मांगन, हाँ। अपने भौजी से मांग लिहन। अरे माल भौजी से मांगे कौन दिक्कत? भौजाई पहले से खाना देत रही, आज दे खाना। तो हाथ पकड़ के ऐसी सो रही है, मर रही है। अरे, अरे। नहीं आ रे। हाँ, देख लिया अब उनका। का कहा था नु? का? का छोटकी? आए नहीं चिल्लात हन। हाँ? ओका बुलावत हन, ना सुनेन। और काम करे गए रहा। कैसे ये वाली बात, चम्मा चाटी बतावत है। झूठ बोला तू। अरे कुल चढ़ावा दिबे, मेहरारू जनता, एक मेहरारू देख के जलन होत है। तो का हम भाई जानत है सही है, लेकिन उ कहत कैसे अब देखे ना। अरे पगलेट है, का बतायो? बताओ का बात रही, बताओ रे, का बात रही, साफ साफ बता। ये खाना मांगत रहन। खाना मांगत रहन? हाँ। कहे छोटकी, तो का खाना मांगत रहन? खाना तो जो घर में जाके बैठने का ना बताओ था। अच्छा भैया, हम भौजी के लगे पहले तो बैठत रहे। नहीं जानत रहे। नहीं, हम बैठ गए तो का कुछ तोड़ लेन के? जब जानत है मेहरारू आइ गए अब, अब उ बैठत हो जा, देखे तनके लिमिट में हो जिया, काहे ऐसे करते हैं? बतिये सही, लेकिन हम भौजाई नो तुम जानते हैं। नहीं, बतिये तेरे सही बे, लेकिन उ कहत बहुत, चुम्मा वाली बात, कौन बात है? अरे कहा है, अच्छा हम लगे सट के बैठ गए तो उनका समझ है चुम्मा ले ले। का छोटकी? पहले भाई बताओ, हम वही लेके ना आए का? अरे कब कहे कि तू ना हो वही ले, तू तो जान हमार सोच यही है। तो का नहीं और का तू? ये क्या है रे? केस तो उन्होंने लड़त रहा था। अरे सारी कमी ही हमें लागत है, ही कमी लागत है। हम का करे? भगवती दारू की। काहे घर में रहना मचाए है तैं? बुलाए नहीं कि हमें खाना ताई, हम जाए ना, खाना ना दी। खाना ताई बुलाए नहीं। चुप रह, चल बैठ। अच्छा, तुमने जो घरे में भाई, भाई, बीच दरार पैदा कर, जब से आवे, जब से दुनिया में तो से मार नरक मचाए हैं। अरे भैया, का बताई यार, हम तोहरा कमी भी हमें लागत बा। इनके कमी कुल बात है। अच्छा, राय दे। हमार भाई जिन बोल दे, चल। मार ले, मार ले, हम कुछ ना करब। नहीं, नहीं, मार ले, हम भाग जाब घरे छोड़ के। नहीं, घर नहीं छोड़ भैया, नहीं भागा जिन। देखा, समझावन के सब पाया, बहुत टेंशन के मारा हम टकला छोड़ा लिए अपन। अच्छा, चुप रह। जाने? चुप रह, चुप रह, चुप रह। लेकिन ऐसे मारे हम पगलवा जाए दोनों जनी। अच्छा, बारह ज्यादा निकला रे का? बारह में निक ना राजू, यार, इतना टेंशन हो जाए ने, चुरे जा रहे हैं। टकला को लगा खजुआ थे रे। अरे, टकला होई के, ये वजह से ने एकदम पगलवाई दे हम मैं। हमार बरवो झरे लाग देखा था, ऐसा कुछ झर के बा। देखा था यार, संगे के सबको बताए, समझावन सब ना मार मार खा जाए, का जाने के। देखा तो उन्होंने अब जौन वो बोले जिन, ठीक बा, आज के बाद शिकायत ना आवे के चाहिए। ठीक बा। ठीक बा? ई शंका के मारी जौन भाई, ये जा शंका, ई शंका आदमी। शंका के ना भैया, अब की कहीं तब की गलाते कहीं इनका मारो, हाँ, ठीक बा, लेकिन अब आज से सुन पहले, आज से एकदम शांति बनाए के रखा जाए, घर में कचका ढींगे रहे, हम बिहान चला जाए। ठीक बा, जब खाना बाद ही मांगे खाना। तू बाबूजी ने जाया कहूँ, इनके साथ हम मार खेद देब। ठीक बा, लेकिन समझाए के रखा अपन, हाँ। अपन मेहरारू। चला, ठीक भैया, चल, आज इनका चल, आज घर में आज इनका चल, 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 चल। अब लड़े जिन तो। चल। मारा बत्तीसिया कुल निकले इकट्ठे। बस वही ना। बंद कर भाई। भौजी।